तोहका समझावा कि नहीं समझावा कि स्कूल अगर जावा के तो वो वाली रास्ता से ना आवा के, जौन रास्ता में यहाँ अपन दुकान है। बात समझ में नहीं आवत? का होइगा? अरे, एका समझ में नहीं आवत, एका मना किया ना कि अगर स्कूले जा रहे तो ये अपने दुकान वाली रास्ता से ना आवा करे। का समझ में नहीं आवत, इतनी बड़ी हो गई? काहे, वो रास्ता में ऐसा का है? अरे यार, वो रास्ता में यहाँ लड़का लड़किन के छेड़त हैं, यही ले मना कर देगा, वो रास्ते से ना भेजा करो। आज अगर हम समय से ना पहुंचते ना, तो ये लड़का यहू के साथे बदतमीजी करत। ए, तू अंदर जा। बहुत बड़ा अनर्थ होए से बच गया। अगर टाइम से ना पहुंचते ना, तो आज कहूँ मुंह दिखावे लायक के ना रहते। जब कोऊ अपनी बहिन बेटी का छेड़त है ना, तो बहुत बुरा लागत है। दूसरे की कोई बहिन बेटी छेड़े तो कौनी बात नहीं, जब आज अपने पे आई तो तिलमिला गयो। तुम्हारी इज्जत इज्जत है, दूसरे की इज्जत नहीं है। अपनी दुकान में लड़कियन का बैठार बैठार के तब दूसरे की बहिनी बिटियन के छेड़त रहे, तब तुमका बड़ा मजा आवत रहे। अब जब खुद की बिटिया का छेड़ दिस, तब तुमका बहुत बुरा लाग। अपनी दुकान में ऊटपटांग आदमी का बैठा बैठा लड़कियन के छेड़वावत है। यार, हमार पान की दुकान है, तुम आवत बीड़ी सिगरेट करे तो हम लड़की छेड़वाइत का? कब उनका विरोध करे? विरोध करबे तो दुकानदारी हमारा खराब होएगा? पैसन खातिर जमीर बेच दियो। जितने गुनहगार भी लड़के हैं, उतने ही गुनहगार तुम हो। बिटिया अपन अपनी मर्जी से नहीं गे रहा, ओका हम भेजा रहा हूँ। 4 दिन पहले अपनी बिटिया के सहेली स्कूल से आवत रही, तो उन लड़का छेड़न रहा। अपनी बिटिया से बतावत रही कि तुम्हारा पापा उन रहे, तो कुछ कहन नहीं है उनका। पता है, बेचारी बहुत रोवत रही, वो स्कूल छोड़ दिस, कहत रही अब ना पढ़बे हम। तुमका समझावे का इससे अच्छा तरीका हमरे पास नहीं रहा। हाँ यार, गलती तो हमसे भय।